ना भगइबो इन्हें? नाहीं जइहैं। नाहीं जइहैं? नाहीं जइहैं। ठीक है, तू इन्हें राखो, हम चली। हाँ, हाँ, जाओ। हाँ, तो जाओ भैया, के तोका रोके है? हरामी साले, तू बोलो ना, नहीं तो ऊपर बगावत हुई जाई तुमसे। अरे निकल ना। मारे वारे खत्ती कहाओ, ठीक है? अच्छा, आप दोनों लड़ाई मत करो, लड़ाई से कोई हल नहीं निकलने वाला है। तो चलो साली जी, घुमा लाई तुमका। यह देखो। नहीं समझ में आवत है। ना तू एका सारे भगइबो, ना उन्हें लइ जाए देबो, तू करा का चाहत हो? हे। का हुआ? पैसा दे दे तो। पैसा दे दे? हाँ। तोहार दिमाग खराब है मने? अबे परसों तुहें हम पैसा दिहे रहन, तू रोज रोज काहे पैसा मांगत हो? और तोहरे चलते हम खेत बारी बेच दी का? हम कहाँ कही थे खेत बारी बेच दे, 500 रुपया तो चाही, दोस्तन के साथे पार्टी है। पार्टी है? ये पार्टी करत है रोज। एक पैसा कमाए ना कहाओ और रोज पार्टी बदे रहत है। जाओ जहाँ कमा के धरे वहीं से पार्टी दियो, ठीक है? चला जाओ भाग के, नहीं तो मारब अन्हराई जाबो। बताओ, नेवता नेवता जोरान है, और पतुआ हक्को रुपया दियत नहीं कि कहूँ 10 रुपया दे जी लिखाए आओ। काव बताई? पप्पा हो, ऐसे सब माजरा चली? केस माजरा हो? पतोहिया तहार पैसवे नाई दियत ही। हरामी साले, दिमाग ना खराब किहो तू। बताइ देते, दिमाग बहुत चढ़ा है हमारे का, बताइ देते खदेरू। का होइगा? का होइगा मने बताओ, इतना नेवता है, जोरान है, एक्को रुपया तोहर मेहरारू नाई दियत कि ले जाओ दे जी लिखाए आओ। हम खुदे परेशान हन, तू हम्मे बोलत हो फालतू में यहाँ। ये सब तुही लागे, तोहरे करम का लागे साले। मने बिहावा हम ही करे गए ना। हरामी साले, जब केउ नाई पूछत रहा त मजबूरी कुल है ओकरे नाव लिखाए के पड़ा, तब तोहरे हरदी लागे ससुरऊ। हाँ, तब यार भिखारी बना बैठा बाटे, न हम केहू का आगे हाथ फैलावे काम नाई रहा। तो हमें पूछत काहे नाई रहा क्यों बप्पा? हरामी साले, तोहार करम। अब इतना कुल ना लिखी तब जान जाओ कि वैसे रड़वे रहते हो तब मजा आवत। हमार कर्मो इतना खराब है। काम बताओ सारे, काम बताओ, ज्यादा दिमाग हमार ना खराब कर। 500 रुपया दे दे। 500 रुपया दे दी, हरामी साले, 500 रुपया दे दी। कै रुपया कमाए है इसरे? नाई कमाए हैं तब्बे तो बोलत हो। हाँ तो भाग जाओ हमरे घर से, सार परदेस चला जाओ, कहूँ कमाओ धमाओ, ठीक है? ये हम तोहरे मेहरारू का आगे हाथ ना फैलाए पाइब। अपने जिंदगी में यहाँ बताओ, इतना धन दौलत बनाए रहे, तोहरे चक्कर में है कुल यहाँ मिटाई दिए पड़ा, तोहरे मेहरारू नाव ना लिखित, ना तो आज हम भिखारी बन के बैठित। तो हम कहन ना कि लिख दियो। अबही कही तो कि बहिर वहिर हो। हरामी साले मुँह उठाए के चल देहे हुआँ से ना, दिमाग खराब किहे रहत हैं। बड़ा लायकदार तू हो, तोहार मेहरारू ही। रोजे 11-11 रुपया दियत ही, नेवता लिखावे कहीं, आज अगर 500 एक ना दिही तो आज इनहो खबर लियाबे। हे पतोहिया! का हुआ, का चिल्लात हो? अरे कहत रहे नेवता आवा रहा ना, तो कुछ पैसा दे देतू, चला जाई, नेवता के आई तो दैजी लिखाई आई। ओहो, तोहरे केतना रिश्तेदार हिन बप्पा? अरे बच्चा, बड़ा खानदान रहा तब का करी भाई, रिश्तेदारी तो है नहीं तो भाई अब नेवता तो करही के परी। यही एक बहाने पैसा हमें लागत है उड़ावत है और रिश्तेदार न फिश्तेदार, ठीक है? अच्छा, कितना रुपया हमें नेवता लिखाए दे देतू? 11-11 रुपया देतू, बताओ, हम शर्मात शर्मात तो कौनो बेर हम दैजी लिखाए का आइत है। अबही दिया ना कलिया 100 रुपया, दिमाग खराब है तोरे लोग के, रोज रोज पैसा मांगत हो। अरे तो बच्चा, हमें नहीं काम लागत है, चाय पानी पिए कहीं, 501 रुपया महन लिखाए, हमें दियो तो 500 रुपया। अब तोहरे लोग के चलती काहो खेत बारी बेच ढारे, जवन कुल बनाए ना आज तक ना, उ सब बिगाड़ दी तोहरे लोग के चलती। अरे दादा, चला जाओ, हमसे पैसा वैसा ना मांगो, ठीक है? तुहसे तो बतवा बेकार है। हाँ, जाओ ना बतवाओ, दिमाग खराब करे रहत है। हाँ, ठीक है दीदी, चली आई, लेकिन हम अभी शादी के दिने आई, ठीक है? देखो, ओकरे पहले कोशिश करी थे, आए पाई तो आई, नहीं तो शादी के दिने पक्का है आई। जानते ही दीदी, अकेले रही थे घरे, चली जाई थे तो कुल बिलाए लागत है। हाँ, हाँ, खाना वाना के बनावे वाला रहते ना है तो का करी। अच्छा, ठीक है। और ठीक हो? हाँ, ठीक है, नमस्ते। आओ, हाँ, बैठो। नमस्ते। एक कुर्सी और ले आए हैं। बैठो उधर। और बढ़िया हो? बस बढ़िया है। तो बहुत दिन के बाद आयु। हाँ दीदी, क्या करूँ, काम ही ऐसा था। अच्छा, अच्छा। टाइम ही नहीं रहता था। और आप बढ़िया हो? हाँ, हम ठीक है। क्या पहले के जमाने में जी रही हो, साड़ी उड़ी वगैरह पहने हो, थोड़ा मॉडल बन के रहो। आज के जमाने में। अरे ठीक है बहन, लेकिन तो हमारे गाँव का एक कल्चर है। अरे गाँव का कल्चर है, गाँव का देखोगे तो अपना मतलब लाइफ देखो अपना, थोड़ा मतलब मॉडल जमाने के जैसे बन के रहो। अरे गाँव में सास ससुर रहत हिन तो उनके सामने ई सब पहिरम नाहीं ठीक है। अरे आप पहनोगी, आपको अच्छा लगेगा, ठीक है? हमको देखो, हमको देखो, हम पहले की जैसे मैं आप भी हूँ ऐसी, हमारी एक बेटी भी है। अरे चलो ठीक है, तुम शहर में रहत हो, हम गाँव में रहित है, तो गाँव का कल्चर निभाना पड़ा। वो तो है, लेकिन अपने आप को मेंटेन रखना चाहिए। अरे थोड़ा मॉडल जमाने के जैसे रहो। ठीक है, ठीक है, बहुत बातचीत होइगा, पनियो पिया भुलाइ गए, चलो अंदर पिया। आपके लिए एक बात और है, आपके लिए टी-शर्ट लेके आई हूँ और टॉप। हाँ? हाँ जी। ना, हम नाहीं पहन सके। नहीं, आप पे बहुत अच्छा लगेगा, एक बार पहन के तो देखो, नहीं अच्छा लगेगा तो मत पहनना, आपकी मर्जी। चलो ठीक है, देखा। हाँ जी। चलो पानी वानी पियो, हैं? हाँ, ठीक है, ठीक है। चलो। आओ भैया। तब ई नाय बताए कौने शहर रहित है? मैं तो पंजाब में रहती हूँ। अच्छा, अच्छा। हाँ। तो मतलब रूम वूम लिया हो? हाँ, रूम ही है। बिटिया तो तोहार बहुत सुंदर ही। हाँ, है तो। जय राम, जय राम। और बढ़िया हो भैया? हाँ, सब मस्त है। क्या हुआ रे? अरे, हमार सहेली हुआ। अच्छा, अच्छा। हमरे साथे पढ़त रही, अब ये शहर रहे लागी तो आज आई। बताओ कि हम के हुई? हमार हस्बैंड। अच्छा, नमस्ते जीजा जी। नमस्ते, नमस्ते। हे, ते आपन चेहरवा देख, उनके चेहरवा देख, कितना डेंजर लागत है। क्या बोल रहे थे जीजा जी? अरे कुछ नहीं, से बाहर का बात रहा। अच्छा, अच्छा। चाय पानी करवाए? हाँ, पियाएन। ठंडा ले आइत ना हो तो, गर्मी ज्यादा है। जाओ ले आओ। खत्म। तब लाओ पैसवा। हमसे पैसा तू मांगत हो, तार दिमाग खराब है? जाओ जहाँ धरे हो जहाँ ले आओ। और आज तक तू हमें कब्बो नहीं पूछे हो, आज ये ठंडा आने जात है। हे। का? पैसवा दे दे, इतना तेज कह दिया ना ठंडा लावे खरती, नहीं तो तोहरे बेइज्जती हुई। तू ही ना होशियार है, हमहू होशियार है। इतना देर से बैठा है, सब जातो नहीं ले आओ ठंडवा। अरे दीदी, रहन दो, ठंडा ठंडा कोई बात नहीं। अरे कौनो बात ना है, जाइत लेके आइत है। जाओ लेके आओ जल्दी से। गर्मी ज्यादा है ना। और ठंड लेके आयो, ठीक है? हाँ, हाँ, ठीक है। गए अब लेके आई हैं ठंडा। बताओ, जौने उमर मइहाँ बैठ के खाए के चाहिए, वही उमर मइहाँ चलो भैंसी चारा और नादा पानी करो। हाय रे बाप, हाय, ये हमरे मोहरे मोटरसाइकिल केकर खड़ी ही? बप्पा हो। का हो? ई गाड़ी के लाए खड़ी है दिन मोहरे पे यहाँ? तोहरे पतोहिया के सहेली आई। अच्छा, अच्छा, सहेली आई ही। ओकरे नैहरवा से? अब कहाँ के हुए, उतना तो हमें बताइस ना है डिटेल में यहाँ। तुहे ससुर बतइबो ना करी, मेहर मटका। रहाई दो बप्पा, उल्टा ना बोलो तो ठीक है। काव ना बोली साले, बताओ, जौने उमर में हमें बैठ के खाए के चाही खटिया पे, वही उमर में जाइत है भैंसी का हम चारा नादा पानी करित है। तो तुही तो पूरा लिख दियो पहिले। क्या तो का, तुहे खातिर, तुहे खातिर ससुरो, तुहे खातिर कई बाजी कही। अरे शर्म से कहूँ डूब के मर जाते तो ठीक रहा। हरामी साले, हम ई थोड़ी ना जानत रहन कि तुम ई मेहर मटका ठहर जाबो, मेहरारू का कब्जा में ना चलाई पइबो। तब नाई चलत है हमार, तो बताओ का करी? नाई चलत है, नाई चलत है ससुर, ना बियाह शादी करी तो गाँव वाले सारे मार डरते हैं धांस के कि बताओ इतना धन दौलत होते हुए एक ठो लड़का के बियाह नहीं कर पाइन। चलो छोड़ो वो सब बात, पैसा दे दो ठंडा लावे। मने हम कमाए जाइत है, हम कमाए जाइत है, बताओ, 24 घंटा घर ही बैठा रहित है तो हम कहाँ पाई पैसा? जौन पैसा है तोहरे मेहरारू लगे रहत है, ओकरे खाता में रहत है ससुर, और तुहू तो नहीं कमाए, दो पैसा देते कि हले बप्पा धइ लियो। तो ठंडा ना आवे, वह कही सी कि के पी ठंडा, के पी? अरे उन्हें सहेली। सहेली ठंडा पियई है, ठंडा पियई है, देखो, अरे नाश कइ देहे हमार घर द्वार जौन रहा। अरे बहुत बड़ी गलती किहन हम जौन उनके नाव लिख दिहन। हमरे रुपया पैसा नाई है, चला जाओ, दिए तो ले आओ, और नहीं तो यहीं बैठा रहो, ठीक है, कहूँ ना जाओ, जाओ। गलती कइ दिहन, हम ही पूछ के कहाँ दिहिस पैसवा मांगत रहन। तब धरे उठाए हो तो जब ले आओ, पियाओ। सुन नहीं के, बेशर्मो निहायत हुआँ चल देहे मुँह उठाए के, जानत है कि बप्पा के लगे एको रुपया ना है, लेकिन तब्बो चल देहे। हरामी साले। अंदर से तो बाहर हवा अच्छा है। अरे अंदरवा जनती नहीं, चारों तरफ से बंद है, तो हवा ववा नाई लागत है और पंखा खवैया नाई जनाई परत। हाँ, वो तो है। हाँ। चलो ठीक है दीदी, चलो फिर टाइम ज्यादा हो रहा है, अब हम चलते, फिर आएंगे 2-3 महीने में। अरे रुको अभी 2-4 दिन। अब टाइम नहीं है, घर पे कोई रहता ही नहीं है। तो तू काहे परेशान हो? जीजा के भेज दियो, चला जाए और तू रुको। ये तो बात सही है, बच्चे का भी पढ़ाई वगैरह थोड़ा रहता है ना, तो। ए भगवान, कहाँ स्कूल चलत है ए टाइम पे? ट्यूशन वगैरह, जैसे स्कूल बंद हुआ तो ट्यूशन है। अरे, दुइ चार दिन रुको, जीजा के भेज दियो। का होत? कुछु नाहीं, जाए कहत रही तो कहन कि ना जाओ, दुइ चार दिन रुको। जाए दे, तुमका का दिक्कत है? तुम्हें कौन प्रॉब्लम है? दीदी। हाँ। जीजा क्या बोल रहे थे? अरे कुछ ना, यह कह रहे कि दुइ चार दिन और रुक जाए। अच्छा चलो, देखती हूँ पूछ के थोड़ा। हाँ, पूछ लियो। क्या बोल रहे हो आप? जब रुक जाओ तो आज जरा कहा थे, तो हम चले जाए थे अपन घर द्वार देखबे। चलो, जब इतना सब कह रहे हैं तो दो चार दिन रुक जाते हैं। जब इतना दिन बाद आए हो तो आज सहेली हुई पक्का। चलो, ठीक है फिर। लोग के दिल तोड़ी। अरे ठीक है जीजा, हम छुड़वाए देब, कोनो दिक्कत ना है, आए? ठीक है, कोनो बात ना है। तो जावा जात है? हाँ, जावा जात है, तो भाई बना इसका। लागत है जीजा तोहरे बिना रह नाहीं पउते। अरे नहीं, अभी रहे नहीं कभी ना। अच्छा, अच्छा। अरे छुड़वाए देब, कोनो दिक्कत ना है। ठीक है दीदी, कोई बात नहीं। ठीक है, चलो फिर अंदर आए। चलो, चलो अंदर। यस, अब मजा आई। हमरे खियाँ सब्जी उब्जी नाहीं खरीदे के परत है। देखत हो सब सब्जी लाग है, भिंडी लाग है, बैगन लाग है, मने कुल चीज, तरुई लाग है, ला तोड़ ली। हाँ, तोड़ लो, अच्छी बात है, ताजी सब्जियाँ खाना चाहिए। हाँ, लेहे चली, बनी जाई। अबहीं लाग है, नवा नवा भय है, अभी ज्यादा फरे नहीं है। वो कौन सा पेड़ है उधर? बैगन हुआ है। अच्छा, अच्छा। हाँ, आओ इधर ये ना, और दिखाई। हाँ। या बोड़ा बोआ है, मिर्चा लाग है, भिंडिया थोरे मिला, का बताई। अच्छा, आई भैया, हमरे हियाँ नीक लागत है कि नहीं? बहुत अच्छा है यहाँ पे। अच्छा, अच्छा। भौजाई, का हाल? अरे ठीक है भैया, तू कहाँ रहे हो? कहाँ रहन, ऐसा घूमत रहन। अच्छा। का बात है, शायद फोन फान नाहीं करत ही, कहूँ आवे जाए ना रहत का? अरे आवे जाए तो रहता है, लेकिन का करी, रिश्तेदार आ हैं हमरे, और घरे वरे ना आए होते वैसा आई तो। अबहीं तक ना आवत रहन, लेकिन लागत है आवे के परी। ई का है? के हो? अरे हमार सहेली हुए। बे? हाँ, हमरे साथे पढ़त रही तो अब आई हैं। बड़ी नीक लागत। अरे तब नीक है तो नीक ना लागी? कस के ना बोलो ना, सुन ले तो मन में गरियइहैं। तभी कुल ना कहा करो। मैं तुका तकलीफ हो जात है? हाँ। अच्छा ना कहबे। अरे, ये तो भिंडी उंडी तोरे हो, लाओ एक ठो खाई ली। यह चारे ठो फरे रहा। तब का चार ठो घरे ले जाबो, लाओ हम खाई ली वैसे। अरे ले लियो, इतना मनई हिन होबो ना करी हमरे। अब कहाँ रहत है तोहरे मालिक? अरे जनते हो कहाँ रहत है वह, तुका नहीं पता है? मिलत उलत ना है का? हमसे पता नहीं का है, हमें देख के जरत। अच्छा। हमें लागत है वह सथवा हमरे घूमत उमत हुई जरत। और जरा ही दियो, का करे खाए। तोरे बुढ़ऊ हम सुने हैं, हमें गरियावत रहे। अरे हमरे मुँह गरियावत तो पाई जाए, आड़े आड़े गरियावत हुई हैं। अबहीं तक यही पाए ना आवत रहे, लेकिन अब आई। आओ घरे, कौनो दिक्कत नहीं है। अब संझा का आइब, हाँ? हाँ, ठीक है, ठीक। हाँ, ठीक है, हमरो लोग अब जाइत हैं। ठीक, ठीक। हाँ, ठीक। कौन है दीदी? अरे, गउँवा में के हमार देवर लागे। अच्छा, अच्छा। हाँ। आओ, चलिए अब घरे आए। हाँ, चलो, धूप भी बहुत। बताओ, एक गिलास पानी एक घंटा से माँगी थे, कोई के सुनाई नाहीं परत है, तो ये पतवा और कचुआ है, ना खाना पूछे, ना पानी पूछे। हे बुढ़ऊ। का होई गे? जब बाबूलाल आवत है तो तू अन्ने काहे गरियावत हो? हमरे घरे बहलन के काम नाहीं है, हम गरियाइब का, हाथ गोड़ तूर के बैठाई देबे का, बताई देत है। और एक काम और करो, कहि दियो उनसे कि हमरे घरे आवा न करे। अरे वो हमरे कामे आवत हैं तो तोहार उनमें का मोड़ पिरात है? तोहरे कामे से आवत है, कौन काम तोहर करत हैं? बहुत काम रहत है। तो हमरे घरे बहलन के काम नाहीं है का, बताई देत है। हमरे हिसाब से चले के हो तो चलो, और नाहीं तो फिर आपन बोरिया बिस्तरा बाँध लो, जाओ। हम जाबे? तब के जाई? हम तुहे चाहे तो निकाल सके है, ठीक है? दिमाग हमार ज्यादा न खसकाओ, नहीं तो हम निकाल उकाल दिया। अब बच्चा, तू बहुत दिनों दिन मूड़े पे चढ़ी जात हो, ठीक है? बहुत बड़ी गलती केने तोहरे नाव गाँव को लिख के, ठीक है? अब बाबूलाल आवत रहे, वही हैं, ठीक? तू का रहा को तो रहा, नहीं तो जाओ। हाँ, हाँ, ये हम जूता लात तोहरन के ना खाए पाए, ठीक है? जब हमार कुछ यहाँ है नहीं, तो हमहू चला जाबे कहूँ, दुनिया बहुत फैलाहार है, ठीक है? जाओ, तोरे सब जाओ। लियो राजपाट आपन। हाँ, हम्मे ना जरूरत है, जाओ तू। बात तो सही कहा थी, इससे अच्छा है जूता लात खाए से अच्छा है कि हम चले जाई कहूँ। क्या हुआ दीदी, किसको बोल रही थी इतना? अरे उन्हीं अपने बुढ़ऊ के बोलत रहन, हमेशा बकर बकर कान का बोला करत है, और घर में कोई रिश्तेदार आइ जाई ना, अच्छा। तो इनके बाप पूत के कपार फाटे लागत है। तो इस समय कहाँ गए? बोल देन, पता नहीं कहाँ रिसिया के चला गए। अच्छा। ठीक है दीदी, एक काम करो ना, जो मैं टी-शर्ट लाई थी ना, हाँ। आप पहन कर देखो कैसी लग रही हो। चलो ठीक है, बुढ़ऊ हमार गए तो एक दाईं पहिरित है। देखो वही तो। ठीक है, लइके आइत है। ठीक, ठीक। वो इतना पन्निया में से निकाल के रख दिए रहन। लाओ नापी देखी। हो जाएगा वैसे, आपकी साइज है पूरा। हाँ, होइ जाई। अच्छा लगेगा आप पे। ई का हुए रे? मने तोहरे नाई बिलगात है, का हुए? तो तू टी-शर्ट पहिरबू अब? हाँ, तो का पहिरब? हम चाहे जौन पहिर, तुमका कौनो दिक्कत है? चलो छोड़ो, हटाओ, बप्पा कहाँ गए? हम नाई जनतन कहाँ गए बप्पा। बप्पा तुहाँ हियरो, तू बप्पा के हियरो। का भवा बतइबो? का भवा बतइबो? दिमाग खराब करे रहो। और रिश्तेदार घर में आए जाथिन तो तोहरे बाप पूत का इहे होत है, परर परर करे रहबो। कौन रिश्तेदार आए जात है? हमार सहेली आई कि नाई आई? तो का भा? वो बहरे बैठ के बरबरात है। और उन्हें बोल दिया ना, पता नहीं कहाँ रिसिया के चला गए है। अरे, एक बात बताई दे। हाँ। बाबूलाल आवथिन हमरे घरे, तो तोहरे लोग ना बोला करो। काहे ना बोला करी? वो हरामी है सार, का करे घरे बैठावत हो का? ओकरे बारे में कुछ ना कहा करो तो ना कहा करो। काहे, तार रिश्तेदार हुए? हाँ, हुए तो। घर ही में बैठाओ, हमें का करे है? कुछ ना कहा। हाँ, ना कहो। वाह दीदी, क्या लग रही हो। बोली थी ना आपको, अच्छी लगोगी आप। लेकिन हमरे शर्म लागत है। कौन सा शर्म? बहरे इतना कुल काम परा है, अब बहरे जाई तो साड़ी फिर पहिरी? अरे कोई बात नहीं, मैं चलूंगी आपके साथ, कोई बात नहीं। और सब देखी गौवा वाले तो काव कहिहैं। अरे छोड़ो उन लोग को, कुछ कोई नहीं देखेगा। आप इतना देखो कि आप कितना, देखो, बोली थी ना, मॉडल जैसे लग रही हो आप सेम। चलो पेड़ के नीचे बैठा जा ना, नाही तू बैठो और हम दुआरा बहार ली। कोई ना, मैं साथ में चलूंगी, चलो। हाँ, ठीक है। कुछ नहीं बोलना आपको। तोहरे कहे पे ई कपड़ा हम पहिर लिहे ना, नहीं तो हम पहिरे तोहरे नाई रहन कहियो। अब हमरे गाँव का केहू आवे तो देखी तो का कही हम्मे। अरे दीदी, कोई कुछ नहीं बोलेगा। आप इसमें अच्छी लगती हो, 2-4 दिन आपको ऐसा लगेगा, पर आप अच्छी लगती हो ऐसे। का बताई, शर्म लागत है। ए बिटिया। मने तुम्हें बिटिया देखाइत है? अरे अब हमें का पता रहा कि तुम हो दादा, ये सब कौन कपड़ा पहनत हो? नाई नीक लागत है का? वैसे नीक लागत आए। हाँ। लेकिन अब पहली बार देखे ना पहले। पहन लिया ना, लेकिन हमरा शर्म लागत है। अब ऐसे जब गाँव भर में घूमबो तो का होई? चलो ना हो घुमा ले। हाँ चलो, बहुत दिन होइ गए नाई गए घूमे में, मन नाई लागत है। मन नाई लागत है तो ऐसे पहन के चले? हाँ ठीक है, चलब, तू ना कुछ बोले वहाँ। हम कुछ ना कहब। ठीक है तो। जस तोहर मना कहे। अब वो ना गुस्साए तो लिहा चली। लेहे चलो तब। और नहीं बोला बतवावा जाए कुछ तो सुने तो गुस्साए ना। हाँ, इहो हो सकत है, रहा ना ले चलो। तो उन्हें बताई दो घरे काम करे और का हमरे एक बाहर वाहर ले, ओकरे बाद में चला जात। हाँ, हम कोनो बहाना बताए का आइत है। ठीक है, ठीक। हाँ, ठीक। हम चली थे तब। हाँ, चलो। ठीक। हे बहिनी। हाँ दीदी, बोलो। ई झाड़ू ले लो, तू लगाई लो ना, हम आइत है। जाए तो कुछ काम ऐसे आए। बता दो मेरे को कहाँ पे लगाना है, मैं लगा देती हूँ। ये सब पूरा लगाई लियो, ठीक है? ठीक है, ठीक है, मैं लगा देती हूँ, कोई बात नहीं। ठीक है दीदी, जाओ। का हो साली जी? हाँ जीजा जी, बोलिए। बैठो, बैठो, काहे खड़ी हुई हो? कहाँ गई दीदी तोहरी? मुझे बोल के गए थे दीदी कि अभी मैं आ जाऊंगी, अभी आई नहीं, 1 घंटा हो गया। किसके साथ गई है? वो पता नहीं, कोई एक आया था बंदा। ओ, समझ गए, समझ गए, वो बाबूलाल आया होगा। पता नहीं, पर आया था तो मेरे को मतलब बोल के गई कि झाड़ू लगा लो थोड़ा, मैं अभी आती हूँ। तो काफी देर हो गया, आए नहीं, दीदी का रास्ता देख रही हूँ। वैसे कही थी कि अपना बहुत सुंदर लागत हो। अच्छा जीजा जी, बहुत अच्छे मजाक करते हो आप। मजाक का करी थे, यही बतावा जाए। हाँ जी, बोलो। इनसे शादी वादी कौन में हुई के तहार? बस हो गया ऐसे ही। मैं तो है ना तोहरे लायक। माँ बाप जहाँ करवा देते हैं, अब क्या करें, हो गया। अच्छा, लेकिन आप तो मॉडल लागत हो, एकदम सिंपल रहत है। हाँ, तो मैं तो मॉडल अपने आप को मतलब मेंटेन रखती हूँ। अच्छा। तब मैं लगती हूँ। हमार गाँव कैसे लागत है तुमका? बस जीजू, अच्छा लग रहा है, तभी तो मैं रुकी हूँ। कोनो दिक्कत ना है ना? नहीं, कोई दिक्कत नहीं है मुझे। अब हम कैसे लागित है? आप तो अच्छे ही हो। अच्छा, अच्छा, देखो उनके चोरी में तुहका लाके कुल खवावा करी थे। अच्छा जी। कही थे कि तुमका देखे थे ना तो हमार पहला मोहब्बत याद आइ जात है। अच्छा जी, आप भी मोहब्बत करते थे किसी से? अरे, बहुत बेइंतहा मोहब्बत करत रहन। अच्छा। लेकिन का करी, ओकरे घर वाले मानिन नाई ना, नहीं तो शादी वही से करी था। अच्छा। दीदी आ गई। का हाल है भैया? ठीक है, तू कहाँ रहे हो हरामखोर? तू हरामखोर कैसे है कहा था? और तू हियाँ का कर रहे हो? रुक जा तो, चलो अंदर वहाँ तब बताई। का अंदरवा? अरे चलबो। यहीं खड़ा रहे, हम आई। अरे जीजू, क्या हुआ? कुछ ना, ये बक्सा उतार रहे हैं तो गिर पड़े हैं, वहीं चोटाइ गए। अच्छा, अच्छा। चली कहूँ सरुआए उरुआए। का करे, बैठो बाबू, यहीं बैठो। का बे बाबू? बैठो, बैठो, हम जानी थे बक्सा उतार दो। बैठा जाए आप। बैठो दीदी। अरे ठीक है, बैठो। बक्सवा ज्यादा गधू रहा बाबू। अरे हम जानी थे कौन बक्सा उतारो। चुप रहो, नहीं मारते पैजामा ढील हुई गई। देख लियो, हमें मारे बात करत। दिमाग खराब है तोहार? ले जा, फिर से बक्सा उतरवा दियो। वो चाहत है ये। अब का करे, उतरवाए देबो, एक बाजी उतारे तब फिर उतारा। बैठो तो बताइयो। एक बात बताई दी भैया, हमार तुमसे तो कौनो रिश्ता है ना, के है कौनो रिश्ता ना है ना। मैं हमें बुलावत ही, हम आइत है, हमार उनसे जमत है और उनका हमसे जमत है, तोहार खाए वो भैया करेजा काहे फाटत है? अरे तो हमरे घर के हूँ बाबू, तो करेजा तो फटबे करी। अरे यार, घर का हो तो हम कुछ कहा आइत है कि तू ना बोल बतवा उनसे? कहाँ रहे हो तू? कहाँ रहे ना, हम कहूँ गया ना, तुझसे का मतलब है भाई? काहे ना मतलब है यार? देखो, ऊंच आवाज में ना बोलियो हमसे भैया, ठीक है? चिल्लाओ ना ज्यादा, ठीक है? इन्हें कही जो हमरे घरे आवा ना करे, इन्हें देख ली थे ना तो पसर भर खून गिरत है मार। ऐसे सुनो। आई है। तोहार केस घर भैया? का? तोहार केस घर? ई घर हमार ना होए तो तोरे बाप के हुए? ओहो हो, तोहरे बाप का हुए? नहीं, तोहार बाप छेदी ले। नहीं, तोहरे बाप लालटेन का हुए? हाँ, हमरे बाप लालटेन का ही घर हुए। कहूँ मैं दिखा दो, नाव लिखा। केकरे नाव है हो? हमारे नाव है। अब हुआ को का हुए? हमार मन, हम चाहे जोन बोली यार, तुका कौन दिक्कत? हरामखोर बोल नहीं पावती रे। तो फिर बोले लगा हरामखोर। खत्म। तार दिमाग सही नहीं है। देख लो साली जी का कहा। अरे दीदी, जीजू, आप लोग लड़ाई मत करो, कुछ लड़ाई से कुछ नहीं होने वाला। तो चुप रहा, इनका नहीं जानती हो। ना भगइबो इन्हें? नहीं जाई। नहीं जाई? नहीं जाई। ठीक है, तू इन्हें रखो, हम चली। हाँ, हाँ, जाओ। हाँ, तो जाओ भैया, के तुका रोके है? हरामी साले, तू बोलो ना, नहीं तो ऊपर बगावत हुई जाई तुमसे। अरे निकल रे। ना मारे वारे खत्ती कहाओ, ठीक है? अच्छा, आप दोनों लड़ाई मत करो, लड़ाई से कोई हल नहीं निकलने वाला है। तो चलो साली जी, घुमाए लाई। यह देखो। नहीं समझ में आवत है। ना तो एका सारे भगइबो, ना उन्हें लइ जाए देबो, तू करा का चाहत? तो चुप मार के जोन कहेंगे, अभी हम जोन बताए ना, वो समझ जाओ, नहीं तो फिर बवाल होई। समझाओ। एकदम चूतिए देखा। पागल है, दिमाग खराब कर दिया था। हमसे पता नहीं कौन इन्हें दिक्कत है। पता ना, एक जने जो रिसिया गए है, पता नहीं कहाँ गए है वो। बुढ़ऊ तो, अरे। हाँ। जाए दो, कहूँ चला जाए, उसे का मतलब है? घर द्वार तोहरे नामे है तो कौन दिक्कत है? हाँ, तो हम्मा कौन दिक्कत है? हाँ, कुछ हम उल्टा सीधा बोलिए तो हम ये रह जाबे ना करब। हाँ, तो कौनो दिक्कत ना है। हाँ, और की जो टिन्न पुन बोली है ना, तो घर से भगा दे, दूर से खेद दे, कौनो दिक्कत है ना। हाँ, ठीक है, ठीक। कि हमसे कौनो दिक्कत है तुम्हें? नाही, कौनो दिक्कत नहीं, तुमसे कौन दिक्कत है? हाँ, तो वो है चीजें, कौनो दिक्कत ना है, आपकी टिन्न पुन कहूँ बोले हमसे, बस हम लड़ जाओ, दूर से। हाँ, लड़ जाओ, हमारे तरफ से फुल छूट है। हाँ, तो दिक्कत ना। बहन तोरे बहुत बढ़िया है। हाँ, ठीक तो है ये। एक पाए में लौरियात ज्यादा। हाँ, हाँ। अरे तो। हम जानत रहे, तब वो करिए यहाँ उनके टूट। हाँ। ठीक है, जाए थे तो फिर बाद में आए। हाँ, ठीक है। ठीक। तब ठीक है, चलो खाना वाना बना लिया जाए। हाँ, चलो कर लेते हैं जल्दी से। हाँ, ठीक। जीजू कहाँ पे गए गुस्सा होके? अरे जाए दो, छोड़ो। आप उनको जाके देखो, मैं बनाती हूँ खाना। हम ना जा देखे वो कौन है। क्या है जीजा? अरे, वही जौन चोटाई गए ना भाई, सही नाई बाबा। अच्छा, अच्छा, बैठो, यहाँ पे बैठ जाओ, यहाँ पे बैठ जाओ। कहत रहे ना साली। हाँ, बोलो जी। थोड़े ही साथ देती तो ठिकाई जा। अच्छा, हाँ। ज्यादा दर्द है? हाँ, यही दर्दिया है। अच्छा जीजा, एक काम करो, आप लेट जाओ। हे भगवान, बड़ी तेज दर्द होता है, यही होता। अच्छा, यहाँ पे ना? हाँ, हाँ। अच्छा, अच्छा। तो का करत ही, ये हरकत करे खातिर यहाँ रुकी रहा, हाँ? अरे वो बिटिया हमार वहाँ बाहरे घूमत ही तो है, कोनो चोट चपेट लाग जाए, हाँ? नमस्कार बाबू। नमस्कार का करी भैया, तोहे लोग से ये हरकत देख कर ये हमारा दिमाग खराब हो गया। आज हम तोहे सबके विश्वास के ऊपर छोड़ के लड़का मैं अपन। अरे तो कुछ गलत थोड़ी रहा बाबू, थोड़ा चोटाई गए ना, उहे सारत रही। अरे चोटाई गए तो कोनो बात होत है, यही में रहो, तोहे में आओ ना ही। अरे हाँ ही, लेकिन वो काम अरे का होई गे जीजा? अब का भो, ने समझाओ, तोहे अपन समझाओ, अब यही में छोड़ के तोहे सबके बल पर हम गए रहे। का भो भैया? अब बताओ, इनके मेहरारू होते हुए हमें मेहरारू से हाथ पे दो। देख लो। बेइज्जती कराए हो हमार, दिमाग खराब करे हो। हाथ गोड़ दबवावत रहे, हाथ गोड़। ये आदमी का घर में रहे देख चाही? देख लो, तू बताओ साली जी का करब? अरे वो चोट लगा था ना थोड़ा, तो बोले थोड़ा दवा मतलब लगा दो इधर। तो हमसे तो वही ना, कैसे कहते हैं अपने मर्द मेहरारू इनके नहीं? अरे ऐसन कौनो बात ना है बाबू। ना, ये 1 मिनट हम ना रुक सके थे, नहीं ले जाके हम जाए थे। अरे रहा दे जीजा, छोड़ दे, छोड़वाई देवन है हम। नहीं, कोनो बात ना, हम जान गए तो लोग का हरकत का, वो का बात है कि अपने मर्दे को ना देख पाओ तो हम मेहरारू कहाँ देख पाओ? वो दूसरे मर्दे के साथ तू घूमत है, हैं? जाओ, अच्छा जीजा, जाओ। हाँ, तो हम जाए। चलो। तोहरे ही जाति कुल हुआ था, ठीक है? इतना बेइज्जती तोहरे ही जाति भा है। बड़की सती सावित्री बनी हो। अब बोलो ना, ना गटइयो दबाई दिया। तार हम गटइया दबाई दिबे, मने तो घूमत तो है, कह के कहे तो मिर्ची लागत है। मिर्ची नाहीं लागत है, तू उठो, भाग के जाओ तो। कहाँ भाग के नाहीं जाई? अब नाहीं रहे दे तुहे हम। जाओ तो। मने घर से तो निकारत ही। हाँ, निकारी। तो हमसे वास्ता ना रखिए। हाँ, नाहीं रखब, जाओ। तो ये पगलुआ लेके रहो। हाँ, तू जाओ मोटे, जाओ। जाओ, तू बड़ा नीक ना हो। हाँ, ये मिर्चावा लगे रहो। हाँ, तू जाओ, जाओ। अब सरऊ अब घूम के आएबो ना, फिर घर ना तो रतिया में काटत, तू का बताई दी था, बोटी बोटी काट बहाई। अइबे ना करब हम, इन्ना हम राखब अब। जरूरी ना है, भाग सारे, भाग। हम रहबे नहीं करत तोहरे पे, तो का रखबो तू? जाओ तू। चलो, तरसक ना है कुछ, खेत बारी सब घर दुआरी नहीं नाम है, ठीक है? अरे तो बस परेशान ना हो, जाता तिनके मेहमान ना है, जैसे खेत बारी तार बेचवाए ना, ओकरे बाद में तू का कहाँ पहुँचाइए ना, का बाबू लाले जाना। तू ना चलो, जाओ। हमरे इतना दिमाग है, तू जाओ। आए है ज्ञान बतावे। देखो, इतना बेइज्जती करवाई दिए ये। अरे बहुत हरामी, अब दोबारा आओ ना, जब हम कहूँ देख ले तो मार इन्हें लटाए दे। खत्म।